बप्पा रे बप्पा, हौदी में कोयर नाई बाटइ, काव गोरू बछरू खइहीं? तीन तीन पतोह बाइन, तीनों फूकइ लाए बाइन है, कौनो एक्कौ काम का नाई है। पतोहिया! हाँ, अम्मा। का रे, अइसे हौदी रहत है, मन न कोयर बा, न चलावन बा। उ अम्मा बर्तन माजत रहे हैं। इहे तोहार झुलनी देखब का? झुलनी लटकाए हऊ। झुलनी तोहार भतार देखे, हम नाई, हम करतब देखब। अम्मा, वहाँ डाल देइत। अबहाँ डाल देबू का अबहाँ डाल देबू? ठीक बा, डाल देत हई। कहाँ गइन ओ सभी माई लोगे? ओ सब घरे में हइन है। अबहाँ चलब, झोटिलवा नोच लेबै सब जनी के। मोबाइल चलाए जात हइन दुनो जने, नहीं ना चलाबू, मग चलाबू खाली। मोबाइल चलाइहीं। कहाँ गई ऊ पगली के गली? ओका कहे खाली ओका खटावा करने काम करावा कर। जब ओकर बाप 1 रुपया दहेज नाई देहे बा, न कुछ पाए बा नैहरे से न कुछ, त खटे न का? कहे तौ जा बर्तन माजना, कथिन हम ना माजब। कैसे कहे हम ना माजब? चल तई वहाँ झोटिलवा नोची थ ना, जो कोर लिया डाले में। ठीक बा अम्मा। ठीक बा अम्मा। गोरू बछरू वैसे परा रहा है दुपहरिया ला। झुराई गवा बाटइ है पूरा हौदी। ई नाई कि हरियर हरियर जाई, कुल गोहूँ बथुआ सथुआ भावा काट लिया, ई नाही। हीरोइन भई है इन्हें सभी ने। एक जनी माई चौड़रा मारत हइन है। चल तई उन्हें लतियाई थे ना, बिना लात, कहा लाते के देवता बाते से नाई मनतेन। पता न काहे छोटका रील बनवाए लिया अपन, अम्मा देखात नाई हैं, बनवाए ले त मजा ही आई जाए, नहीं वहाँ बुढ़ियो हिम कूदे लागे। ए छोटका, पता न काहे देखाते नाई हैं, छोटका, यहाँ आवा जल्दी से। का दीदी? हला हमार रील बनाई दे तू ना थोड़ के, अम्मा नाई देखात हइन है। दे दे दीदी। हाँ, ऐसे बीच वाला चालू कर दूँ ना, चालू कर दे। तब बोलते भक भक अरिया, दहिया जो ततबा। देवारा बसूरत बा, बता तुका, तुका, देवारा बसूरत बा, भतार के का। का होता टाइम? अम्मा थोड़ के रील बनावे लाग रहे, और का? इहे रील ही बनाउबू? बौरान हऊ है, रील बनवत हऊ है। का करी? का करी? पल्लू वल्लू ना ले हऊ है। गोरू बछरू ना खइहीं। ले कई दीदी हइन न अम्मा। ए कहिए दीदी कुल करही, तू का करबू, हाँ? हम थोड़ के खाना पीना बनाए के रील बनावे लागे। रील बनावे लागे, ई रीले बील बनाए के चले का? आजकल के बिटिहनी ने कोई बौरान हइन, इंस्टाग्राम पे नाचत हइन। और तू हा? दीदी बोलाए रहे न अम्मा। उहू के बर्बाद करबू का? तनी बोलाई ले, पकड़े रहे हमार मोबाइल, ये हम नाच ले है। नाच ले है, का मिल गया नाच ले हू त? का मिल गया? दुनिया देखे और का मिले? अच्छा, अब दुनिया के देखाबू गांड खोल खोल का? सब का कहे, जौने गली से जाब, सब कहे, "हो, हो, हे अम्मा, तोहार पतोहिए त नाचत है लहंगा उठा उठाई।" सब कहे कि ना कहे? त का अब दुनियादारी जाई भाड़ में? दुनियादारी जाई। त तै रे, भतार की गाड़ी, बौरवाई देई। इनकर बाप ना 1 रुपये दहेज देहस, ना कुछ देहस। चली आई हन, काम धंधा ना करिहीं। उनके काहे डांटत हऊ, हम उनके बोलाए है। तू बोलाए हो तो का करबू? डांटी ने? डांटी ने। एक चवन्नी पाए नाई हन, चली आई हन है। सोचे रहे काम धंधा करिहीं, नौकरियन की नाई खटउबै। ये बुलुक्की चुआवत ही, मार देब ऐसे तो बुलुक्की अंदर चली जाए तोहार। इतना का सुनाई देता है, तनी मोबाइल। हट, भाग ऐसे, चली जो। और तू हो, तू गिथिन, तोहे केथा भी न लियाई आई है, गवन केथा भी न कराए है। पागल के गल रहू, तोहे तो लियाई ना आवत रहे। हम कहे चला एक है केहू घर के बिटिया है, नहीं काम ही धंधा करी, तो तू नचनिया बनत हू एकरे संगे संगे। उ बकुली भई बा, तोहू बकुली भई जाबू। हमार बेटवा करम फूटा रहा है, जौन इनकरे संगे नरकटिनियन संगे बियाह होइ गवा है। इतना बढ़िया मेहरारू देखत रहे, तो वही करे होई त नगद रहा, इनकर बाप बझाए देहेस। करे हे, एह तक तोर बाप कह रहा गाड़ी देबी ने, न दुई चक्का, कहिया दे? कहत रहा खिचड़ी आए, खिचड़ी आए, खिचड़ी में काव देहेस? तने कहत रहन हमरे नैहरे से बोरा बोरा खिचड़ी आए। दलित रहन इनकर भाई बाप, कौनो चीज नाई भेजेन। थुथुन से दई देहन, थुथुन फुला के बैठे, इनका थुथुन देखी हम। जो बर्तन माज। ना माजब जा। अब वहाँ बोलबू ना तो मार कनबोदवा फाड़ जाए। ना माजब जा। अब कुल बर्तन माजी ना, और एको बर्तन हम जूठ रहे, त घेर्राई घेर्राई मारब, जान लू जौन कहत हू ना माजब ना। अब हाँ झोटवा उपारब। भतार की काटी नहीं ते। दुलहिनिया। हाँ, अम्मा। का रे, तैं यही घरे के बड़ी पतोह है, अउ कुल मिली बउरात हइन, तैं देख नाहीं पावत है। उ अम्मा, हम तोहरे लगे गई रहे ना, तू बोलाए रहू कोयर डारे बदे। ये सब का करत हइन, देखा? यही होए? तब पतोह लियाई हो, बड़ा निक लियाई हो अम्मा, रील ही बनाए दिन भर ये काम। अउ तू ये नथुआ पहिन के भैंसियन की नाईं नाथी हऊ, जैसे रहत है बरधवन के हर जोतई के रहत है नाथी दे, एहर घुमावा, एहर भागई, एहर घुमावा, एहर भागई, त तहूँ ऐसे घोपा ऐसे नाथला पहिन ले है। त मैं पहिनी न का, हला ला निकार देत ही ले। अच्छा पहिने रहू, नकुरवा जिन उपार के धइले। हाँ, पहिनी न। पहिनी न। त बड़वार है, उन्हन से मिल मिल काम नाहीं करवावे के। कहे तो जा बर्तन माजना हो, खाली खाना बनान रील बनावत ही ने। तू ना संग जैसे कूदत हऊ। और जैसे करत हऊ। देख ले का ही बता कर। हम कब करे है? हाँ, देखावा। एक मोबाइल ही स्विच ऑफ होइ गवा। हाँ, स्विच ऑफ होइ गवा। चला, मोबाइल हमरे लगे रहे। जा देखा, आ पगली गई बर्तन माजई। अउ एक्कउ बर्तन जूठ रहे त बताऊ, हम आउब। पगली का करे बर्तन माजे का तू? तू मजबू का? का केथा बिना ओकर लिया आई है, ओकर भाई बाप केथा बिना बियाह कइ भेजे हन? आ जूठ जूठ बर्तन माजत है, ओहिम खाबू का, परोस देई। काहे जूठ जूठ मजही, सीखी न का? अउ जूठ एक्कउ बर्तन रहि गया, तब देखू तोहे याद काड़ी न उबाई, जवन वहीं जाए जुल्फी निकार के बैठी हऊ ना। हे अम्मा, सोचत हई रील बनवत हई ना, तोरी तरह ना फेमस होइ जाई, सोचत हई ने। अच्छा, सब त इहे सोचत है कि फेमस ही होइ जाबई। हाँ। गाँड़ खोल खोल देखाई फेमस होइ जाई ही का? ओका बिना करतब चाहे। और का ना, गुण चाहे, कैसे बनाई जात है। चल जा, देखा, अब बर्तन माजे, एक्कउ जूठ बचे त बताऊ, आई खमचा बनाई ऐसे ऐसे। हाँ, अम्मा सही कहत हऊ, जाते मजवाऊ। हाँ, जा देखा। और नहीं का साड़ी ओड़ी चपोत ना आवे, जौन बैठी हईन, तार गीथिन। हाँ, ठीक बा, कहि दो नहीं। वीडियो देखी हमार कैसन आई, अपने ओनही भेज देई बम्बई से देखई, सोए सोए। हमार वाला सीनिये नाई आई, कट गवा छिनारी के। हम तो कहीं नाचत ही आई गए होए, तहाँ हमें तोप देहे बाइन पीछे। वैसे मजा आवत रहा ऐसे ऐसे नाचे में। चली देखी। का रे, कैसन कहत रहे ना मजबई? बड़ा उल्टा जवाब देत रहे। हाँ? अम्मा, माजत ही ना। माजत हू न त काहे जवाब देत रहू उल्टा पुल्टा? ये जवाब देबे लगाई तोरे बाप एक फोन। बिसर अब गए। बिसर गए कैसे? ऐसे खमच देबई अब। हाँ, बिसर गए। ये पनिया देखत हू ना, ऐसे ऐसे वहाँ नहवाई देबई। नाई देब ऊपरा कुल, जानू कि नाई बौराबू ढेर त, नहीं त माजू। का रे, एहर मोह कर, जवाब देबे तई? नहीं अम्मा। जवाब देबे? ऐसे मारब तड़ाक से, जवाब देबे तई? नहीं अम्मा। त माज, अब मुँह केथा बिना खोले है, आ? भतार देखत है का? भतार ताकत हू, सोचत हू, ये माजत है, कौन भतार आई देख ले, आपन भतार त पूछत नाई। बड़ी गौनक दुलहिन भई हईन। अउ नगद का माजू, एक्कउ बर्तन में जूठ रहे त ऐसे खमचब। काहे मारत हऊ अम्मा के? काहे ना मारी? आई गऊ तू, ओकर पछले, ओकर बड़की माई भई रहबू। काहे ना आई ओके इतना पीटत हू? जुल्फी निकल ही, जुल्फी। पल्लू ना लेवात आटई। हम निकाले तो ओके कहाँ दिक्कत हो? काहे ना दिक्कत होए? गाँव देश सब देखे का कहे? पल्लू ले। पल्लू ले। अउ नगद के माजू, नहीं थे, ऐसे ऐसे ना, ऐसे ऐसे ना, घर्राई घर्राई, ऐसे घर्राई घर्राई। काहे मारत हऊ ओके? काहे ना मारी रे? तोका का पिराता? तोका मारी, तोका मारी क्या? हमें मारबू ना, तुरंत पुलिस के लगा फोन। पुलिस के लगाई ही फोन, ढेर मन बड़ भाई हऊ। हाँ, तो ओके काहे इतना सतावत हऊ है? न 1 रुपये दहेज पान बुलोक की त जिन चुआऊ, हऊ है बेलनवा बहल लाइक मुँह में चौक देबई। इनकर बाप न 1 रुपये दहेज देस न कुछ, गाड़ी उ आधा ही धई देहन नदी के गाड़ू। मर जातन तबहु इनकर बाप तेरही में तक न जाइत। मर जी जइही न, कह दे अपने बाप एक नेवता जिन देही हमका। नेवता मिले धौड़त की जाबो भुनिए खाए। इतना जोर जोर काहे चिल्लात हुआ? चिल्लात ही दुलहिनिया काहे के कि एनहे देख बर्तन माजी करे है, जूठ मीठ धरत हईन, अउ उल्टा जवाब देत हईन, लतियाउब ना। त इतना जोर जोर मारबू नहीं? बोलबू तू, अब हाँ खमच देबई। हट जइया से चल। जितना कही उतना ही सुना करा, नहीं तो लातई खाई जाबू, कुहनियाई देबई। बैठ के देखत रह, मजवावा। जाए दिन जब मर जाई ने तब पता लागे, कीड़ा ना डोले मोटका कोपर भैंसिया के। तू माजा रोवा जिन। तू माज ला तब आवा ना। ठीक। का हो, बूढ़ा क चमची हऊ हा, चमचीगिरी काहे करत हू इतना? त का करी, जाई बचाई, मऊ लात खाई का, जैसे तू लात खाई का? तू तो रीले बनावत हऊ, एको काम धंधा तोय बा नाई। छोटकी केतना मार खाए से देखू हा, बचावे के नाई। हम का करी? हम का करी? जाई अम्मा के संगे मऊ लात खाई का? अगर छोटकी कुछ भवा ना, तुहिन सब एक आरोप लगाव कर दे, तुहिन सब मिल के ओके मारू है। का करे, हमरे ऊपर आरोप लगाउबू हो? काहे बूढ़ा के बिगड़तू नाई, काहे उतना ओके मारत हिन? हम का करे बिगड़ी अम्मा के? भले मारिन, अपन अपन सब काम करे रहा करे, का करे अम्मा मारे सबके? अच्छा। हम तो अपन काम केहे रही थे। अम्मा बड़ी नीक हइन तहार। नहीं। जब देखा तब ओके लतियावत रही बेचारी के। निक नाई है, तोहे बड़ी निक लियाई है, रील खाली बनावे बदे, काम धंधा करे बदे नाई। हम त रील बनावत हई ना, कौन हमर पहाड़ टूटत बाटे? रच्चिक सब्जी खाई ले त हाँ, चलाई लागिन, चोकराई लागिन। काहे ना चोकरी, तू अपन हिस्सा खा ना, हमार हिस्सा काहे खात हू? बर्तनवा माजे बदे तो नाई का तू, हम ना खाबै। उ छोटकी माजे से ना मार संती बर्तन। अच्छा, छोटकी माजे से कर संती। लियावा तोहर गोड़ हाथ दबाई दे। छोटका कहे पानी लिया दे दे, तोहे नहवाऊ दे, साबुन ओबुन लगाई दे, धोती ओती कचार दे। अगर छोटकी कुछ भवा ना, तब तू ही सबे समझू। का करे हम समझी? हम कह दे, पुलिस को बुलाबू, कह दे, पुलिस सर जी, ए बर्तन नहीं माजी ना, मगुई बदे मारिन है। बर्तन पे का होता रहत है? त तू मारते हो, तू तोहे माया लागत है। काहे ना माया लागई? माया त लगबई करे, काहे तू ओका मानत हू, जैसे बहिन। नहीं, तोहके मानी ने। हमें का करे माने? तोरा जैसन चमचिन के के माने? देखा, हमका चमची करथू। चमची जिन कहू, ना ते गिरा के मार देब, अम्मा से ना डेराबे, समझू कि ना, बड़ी हमसे छोट हूँ। अच्छा, अम्मा से ना डेरातू ना? नहीं। तो का करी, बस भाग गया एक के डांट में। हाँ, तो अम्मा कहीं हम चली आए। अम्मा कहीं है। का तो इस तरह मूड़ खोल कैसे बैठी क्या? गुलामी करत हूँ बूढ़ा के। गुलामी त करबे करब, हमार अम्मा ही सेवत करबे करब। का तो गड़िया धो देवा करन अम्मा हईन। धोई देबै, का करबू? छुआई देबै, का करबू? तै तो ऐसे हबाई के रे? कुकुर नहीं ते। कुकुर कह जाता है ना, अम्मा के रुका बोलाई था। ए अम्मा, अम्मा हो, हियाँ आवा। अम्मा कन्नी कहाँ आइन, आवत नाई आइन है। बोलावत ही सुनते नाई आइन है। बचावे गए त कहते भाग जाना, तहुक मारब दुई गोजी। भले नाई बचावे गए, आपन आपन सब काम के होतिन, केथा बजे लात खातिन। कौनो देखात नाई हईन, पानी दाना नाई दिहिन। आज हमें सबेरे से न खाना पूछिन। एक मिली रील बनवत है कंटैनिया, उ तो देखाता ही नाइन कहाँ चली गई। अउ हमार भैंसियो नाई देखाता, नाथी रहत है जवन दुल्हनिया। का अम्मा? करे कहाँ गई पगली? अरे भताले गोलिया ना घरे में और कहाँ है? आई गे का बेटा वो ड्यूटी से? और का न? ओ नदी गाड़ू नाइट ड्यूटी कई कहीं त दिन में मेहरी घले के भीतर आ जइहीं। तई जो त उनकर खबर लेती हैं सटतई। ठीक बा। नहीं सोची तहिन दागे है। अच्छा बाटे कम से कम ई हमरे ओरिस त रहत है। एकदम गाड़ी के पीछे पीछे हमरे नाचत रहत है। जब बोलउबे दुल्हनिया दौड़त के चली आए। जानत है ना खमच देबे। बेटउआ, ए मेहर बसा, निकर नदिया गाड़े। का हव चिल्लात हव है? हमरी जर रची नगद मेहरारू पाए होता त पागल होइ गया होता। आगल पागल पाए हन, तब बौरान रही, दिन रात लाई कोलियान रही। हमरे मेहरारू हव और केकरे लगे सोई, तोरे लगे का? हाँ, तोहरे लगे का, हमरे लगे सोबा नदी ग्याड़ू, बोले सहूर नाई ने। आगल पागल है, ओकर लिया है खटावे भी ने कि सोवे भी ने तोहरे लगे, ओकर लगे जिन सोवा कर बेटउआ। तब कहाँ सोई? अउ लड़किया अड़किया होवाए जी ना भाई, पगले के गले का। अब देखत ही, जांचब परखब ना सही रहे, ओका छोड़ब, छोड़ छाड़ा हुआ करबई। तू तो आगे तक एकदम बोलने आवत हो, आगे तक काहे ना बोली? आ अच्छा, ई बताओ, ओकर बाप तोका कहे रहा कि नाहीं दुई चक्का देबई? जब तई अंगना में रिसियान रहे खिचड़ी खाए बिना, कहे रहे फोन के कि निबहुरा जात है जो खिचड़ी जिन खाए जब ले दुई चक्का न पाए, त नदी गाड़ू खाए लेहन खिचड़ी। तब का करी? रिसियान होता त मिलता ही ना, आगी लाग रही खिचड़ी खाए बिना तो आई। जेका देख रहे, उ देबा ही करे, रिसियाए, उ कोहाय से कुछ न होए। कोहाय से कुछ न होए। जिद्दी आए तो ससुरारी जाबे जिन करत त्यागी दे, जब ले दुई चक्का न मिले, लेकिन तई तो दलिद्र भर रहत है, हर दूसरे महीने में ससुरारी पहुँचा रहबे, मिठाई ले ले 1 किलो। अबहीं खाए के सोते रहे, रच के नींद लाग, तब से उठाए दिहू। उठाए दिहू। का रे, कुल कमैया अइसन तना न कुल ससुरारी देत है बूढ़ा का अपने। पता तो नाहीं चलत, 2 महीना समय देहे नाहीं है, का करत है? जब मिले तब तोहें देब कि पहिले से दे देई? मिले तब देब। कहिया से तोर मिलता ही नाहीं ने का, तब जात है ड्यूटी। दहिजरा के नाती चल तोरे मलिकवा के लगे चली, हाँ। पैसा नाहीं देता। चला पूछ ले। चला पूछ ले। अब जाई उतना दूरी हम चली पूछे? नाहीं, चला पूछ ले। बिहान से जाबे जिन करा। गोरू बछरू करा, कोर सोर काटा। काहे ना जाए? जवन काम करे है 1.5 महीना, उहउ पगार लग डूब जाए। अब कहाँ गई तोर मेहरिया हे दुलहिन? झुलनी झुलाए के हर आवा। भतार लग जौन चफनी रहा तू दिन रात। जात है सोवे। रुक, रुक, दहिजरा के नाती, रुक, एहर आव। का रे, जब देखा तब हमरे बेटवा के लेके अपने कब्जा में करता है, मोहनी देता है। आ? दिने में तोहरे भतार चाहे, तोहे दिने में चार ठे भतार चाही, ले चपकी हऊ। अबे सुबेरे तोहे लतियाए रहे ना, ओइसे फिर लतियाउब अगर ज्यादा बनबू ते। बताए त नाहीं भतरा के अपने मारे रहे त। बताऊ जे नहीं खमोच देबई। अउ दिने में तू बौरान हऊ का, तोहे भतार चाही? का जरूरी लेके सोवे की, काम धंधा नाहीं करे बा, हमें खाना वाना ना देबे गुचुलबई? अपने एक कढ़ैया चाप ले अब। अबे मोहता कहता हूँ, जा खाना लियाओ। बेटा, का मारत है मुँह? हाँ, बाबा, पिराई गया, पिराई गया, पिराई गया, नकार करे मेहरारू के मार देत। झूठा ही का मारत हऊ? अब सो का रे दहिजरा के नाती, महतारी के माया नाहीं तोका, खाए पिए नाहीं है, दिन भरे झुराता ही, मेहरी के रच के ठोक देहे, तो झुराई गई तोहार मेहर। कुल गुस्सा वही पे उतारत हऊ। नाही, और कुल पतोह हमार काम धंधा करत ही न, त फुहर है। फुहर है, तब का लियाई आऊ है? का लियाई आऊ है? तोहई सोवई भी ना नदी की गाड़ू। तब सोवत है, तब बाधी तोरी नहीं आवत रहा है, गाड़ी रगरी रगरी। महतारी हऊ, लाज गाँव के कौ बहन बिटिया छोड़त रहा, महतारी यही का लाज लागई? पैदा करे नान करा, गाँड़ खोल खोल नाचत रहा। महतारी होए के लाज नाहीं लागत। का लाज लागे रे नदी गाड़े? नंगाई रहे, नान के रहे, दौड़त रहे, तोका पैदा करे है, लजाई महतारी होए के, गोड़े पे सोवा के मीजी गाड़ी में तेल लगावत रहे। आज ये गड़िए लाल होए के बौरान बा हमरे ऊपर। अरे तेल लगावत रहो, छोट के रहे, बड़ा होई गए, त का हम बियाह शादी ना करी का? त बियाह त कई दे देहे पगले के गले से बौरान रहे है। कहत रहे बेटा उहे रही जो सबर कर, अच्छी मेहरारू मिले, तोहर जवानी उबलत रही, खलखलात रही। त कई दे पगले के गले से जा बौरा लइके। तब जात है सोवे ना, काहे ना जाए देत हऊ? जा, जा, जा नदी गाड़ी, जो, जो, सो। जा सोई जो। ए अम्मा हो, तोका पैसो देहन है? कैसन पैसा रे? अरे तार बेटउवा। पैसा नाहीं, भैंसा देहन है। अउ जले में नमक जिन छिड़कू, नहीं त आला बाला नोच लेब तोहार। ए अम्मा हो, पतोहिया के देत हन पैसा, उनकरे नैहरे भेजत हन। हाँ रे, होई सकत है दुल्हनिया भेजतई होई। तोहई देते नाहीं, कुल कमा के लिया से अपने मेहररुआ के देत हन। हाँ, बतिया तो सही कहत है, होई सकत है देत होई। काहे कि जब से ई अगली पगली आए बे ना, हमरे बेटउवा कहब, "दे रे पैसवा दे," कहे, "पगार ही ना आए, पगार ही ना आए।" अत पतोह के दे देत अपने मेहरी का होए, तोहई काहे दे? हाँ, एक है तोरे भतार बा देत है, हाउ कंटैनिया जौन बा, उहू के भतरा देत रहा ना, अब उहू कब्जी आवे लाग बा, आधा ही देत है। और का करे, अपने मेहरारू के ना दे। तू तो नान नान बटोर इतना बड़ा कइ दू, तोहे पूछत हन। काउ पूछत हन? आ दहिजरू के नाती सोए बिना बौरान हन, उबलत हन, कहत हन सोई न, जाई नदी की गाड़ू सोए मेहर लइके। अब वहाँ जाई ही ड्यूटी न, तब इन्हें खमचब। उनकरे मेहरी के जौन भतार लइको लिया आना हिंदी नहीं, जो दुई कवर लिया खाई। ठीक बा, मैं तोहे हम खाना लेके आवत हाँ, लेके आओ। हमार नटई जरत आटे, एकदम भूख लाग बा। अउ पानी गरम देहे, चोकरत चोकरत हमार नटई पिराई लागत है। अरे हो बहिन आई हैं, चली मिल लेई तनी। ए चंपा। का बहिन? आई यहाँ आवा बहिन। आए, आए। का बहिन? है, आज के कौनो काम रहा तोहरे लगे? बड़े दिन बाद देखानू, ऐसे त नाय देखातू। माही बहिन, बिना जरूरत के नाय देखाई। हाँ, जरूरत ही चलत हूँ, बतावा। हाँ। एक दिन तोहार पतोहिया चार ठे टमाटर लेहे रही। हाँ। आज देतू, आज हमरे नाय रहा। हमार पतोहिए तोहरे हियाँ टमाटर आने गई रही। तब का? तोहार पतोहिए त कहियो दा नून, मरचा, टमाटर, पुड़ियहवा मसाला और लहसुन एक पूती, तीन ठे पियाज कहि दइया लइगे, हम त माँगे नाई आए। तू ना आऊ बहिनी, तोहरा पतोहिए एक दिन चार पाँच ठे मरचा लियाए है भाई, हम ना आए माँगे। अच्छा। हाँ। चला अच्छा, दइ देत ही। और हाल चाल बढ़िया बा? हाँ बहिन, हाल चाल बढ़िया बा। आपन बतावा। हमारा ठीके ही बाटे। हाँ, ठीके चाहे बहिन। हाँ। हमारा ठीके बा बहिन, ना सुनी था पतोहिया के तू मारत हो अपन। इन्हें के बता, के कहेस बहिन तो हूँ, चंपा पतोहू के मरिही। नाही बहिन, हम सुने हैं चंपा अपने पतोहू के बहुत मारत है। अरे कहाँ से सुन लहू? आजकल के पतोहू ऐसा नहीं, हम ऐसे खुदई मारे दौड़े और हम पतोहू के चला मारा बुढ़ाई। नाही बहिन, पतोहू के तू मारत हो, हमसे केउ बताएस। के कहे, सही बताऊ, तू तो बताई। वह तहार कई पतोहिया बताएस। कवन पतोहिया? वह एकदम जौन बा बनरी। मझिलकी? हाँ। अच्छा, उ बताएस। अब उनको चलो, वहाँ झोटवे नोचब। चला बहिन, तू ही रह, हम टमटरवा लेके आवत ही। तो चली हम बहिन, टमटरवा लेके अउबू कि हाँ। रही? नहीं, चला तू, हम लेके आइत है। चल, हम चलत है बहिन। हाँ, तोहार पतोह कहिए दाई, तोहे घेर्राई घेर्राई मारेस, गरियाएस, नात नतेरुआ गोजी गोजी मारेन, रहुला कहि दाई तोहे मारे बा, आपन भुलाई गऊ, अउ आई हऊ हमका कहा कि तोहार पतोह कहता कि मारा थिन, हम कहिया मारे है? तो तू मारत हो, हम तो मार खाए रहे। खाए रहू ने, हाँ। त अपनी किनाई जिन जाना कि हमहू खाए लेब अउ मार देबई। ऐसा ना यही। पतोहुन के कपारे बैठाए रहित है। का करई मारी? उन्हन खुदई देखत हू, चढ़ी रहत हैं सीना पे, चढ़ जाथिन, सीना फाटई लागत है। चला बहिन, तोहरे ना मारतिन, हमार त मारत रही। हाँ, तू तो ऐसे मार खाबू, मरतई मरत तोहे खाए ले जइही तोहर पतोहुन। तो का करी, अब हम जबर यहिन मारत हिन, हम कमजोर यही। कमजोर यहू। अब तू जबर यहू, तू ना है, तोहे हाँ, तो तू पतोहू क हाथे के लात खा। हाँ, तो बुढ़ाई दाई ले ना तो न तेरुआ खूब मीजू पियाऊ लोलो लोलो करे रहू। आए रहे तोहरे लड़किया भरात हमई बोलाए तक नाई रहू। नात भत हमई नाई बोलाऊ, सोचू पाहुर देख परे। आज उन्हें नई गाड़ी पे लात मारत हन। मारत हन बहिन, हाँ। का कहबू तबे? रोए आँस न आवत होए तोहरे। नाही, बहुत रोवत है, का करी? ऐसे ही रोबू, चला जा, तब हम टमटरवा पहुँचवाई देबे। अच्छा, हम जात है। पहले पूछब कि कैठ देहे रही, हरियर देहे रही कि लाल देहे रही, कितना बड़ा देहे रही, मटर रस देहे रही, बड़ी बड़ी देहे रही। नाही बहिन, त चार ठे देहे रही। हाँ, त एक मिनट। एतत, एतत ना? हाँ, जा नापे है, जा। जा। इतना बड़ा बड़ा लइके अउबई। हाँ, लेके आऊ। ऐसी बड़ा ना देब रच के, बड़ा होत काट के धई लेब, काट के लिए अउबई। हाँ, तब जिन दू पीस के दे दो। अच्छा, ऐसे कैसे पीस देब? फ्री में लाइन आवत है का? लाइन के बिल ना जात का? मिक्सर में पीस देबई। बड़ी आइन है। इत्तत के कहीं न, इत्तत के देबई चलता ही। करे हे छटकी। का? कैसन तै पड़ोसिन वाले अम्मा से जाई कहत रहे कि हम ओका मारित गरियाइत पगली के। हाँ, त पगली के मारत गरियात हबई करू। तैसे जाए के रान पड़ोसी में दाग देबू सबके, गन्हवाबू का हमई? काहे ना गन्हवाई? काहे ना गन्हवाई? ढेर माई बनबू का तू? देश के माई होइ जाबू का? तोहे नाई लतियावत ही बिना का? और जब तोहे खमचई लागत तब कौने गाँव जाबू बतावई? तोहरे बेटी कैसे अगर तार सास खमचे तोके निक लागे? हमरे बिटिया के ऊपर तू चली गयो, यही कुछ या ना, ऐसे तोहरे मुँह में ना देबई। वही पगली मारू हमके ना, ये कई फोन लगाओ, मार भाई बाप आई जइही। आई जइही। तब तार पूरा दहेज तोरे गानी में डाल देब। ढेर बौराबू का, उल्टा जवाब देबू हमका? काहे नहीं दे उल्टा जवाब? जब देखा तब पगली पीटत रही, पीटत रही। हाँ, तो पगली के पीटत रहे, तोहे तो नहीं पीटत रहे ना। हमें पिटबो जिन करू, नहीं एकर अंजाम बहुत बुरा होए। अरे बाप रे बाप। बाप रे बाप। ओहो, मोहन थुथुन बनही मिथुन। हमरे जन देखै ताकै लाए होतिन त का होतै? तरेरू तो जिन, अखिए फोरा बाइसे। काय अखी फोरू हमार आँख हम देखी जाए ताकि। अब केसी गई रहे टमाटर मांगे पड़ोसन में? वही बूढ़ा से घरे मांगे, काहे न मांगी? जब नाई रहा। नाई रहा। बिना टमाटर के ना गुजलबू, एक दिन टमाटर न रहे, सब्जी न बने, मांगे चली जाबू। हम केहू से रान पड़ोसी मांगे नाई जाए, जाबू तू सही मंगतिन भई रहबू लुलुआबू। जौन पैसो मांगे रहो 500 रेखा माई से रोज आवत हिन तौ तगादा करई। अरे तौ रे भुलाई गई रहे, उनकर आज ही दे दिए भाई 500 रुपयवा। बड़ा तो का बड़ा याद रहत है, तै त गठियाए रहत है कुल चीज ये। काहे ना गठियाई? बोल भाई से गुचुली दे भाई। कैसे गुचुल देबू? रोज ओके मारत हो तब ना गठिया। पतोहिया का तू मारत है ओके रोज। ओका मारत ही त एनकर का जनी का पिराता। काहे ना गाँव देश में जाए जाए दागत हिन। ऐसे ही दागब, गन्हवाई देत तोके गउँवा भरे में। मारत हूँ ना, इनका पिरात है। हाँ, तोहे कुली खबर होइ जात है। जब केहू से बोलत बतियात रहब, तब तू आ जाबू बिच्छी के नाई टुप के। तोहार चमची जवान अहिन है। हाँ, के तोहे बोलाए से? चली आऊ है। नाथी रही भैंसियन की नइया। तो का बा पाइन बा, तोहे का जलन हो, त तुहू पाइन लेके मंगाई ले। जलन न होए, कितना बड़ा बड़ा टमाटर दे रहे, बताऊ, तत तत कहत रहीन। हाँ, त तत तत देहन रहीन है। हाँ, त छोट छोट दिहू। काहे छोट छोट देई? का जरूरी बाटई है? तोहरा 500 नोट देन का, तू उनके 100 रुपये नोट देबू का? काहे 100 रुपये के नोट देबै? तो वही टमाटर नोटे में और टमाटर में फर्क नाई ने, बनरे में और तोहरे में फर्क बा। जेसीबी में और तोहरे फर्क नाई बा। बड़ी आइन हमसे ही बोलई। जाओ ई पगले से पगलाओ। तो का जेसीबी कहत हई ने? तहूँ त कहि देता है ना, तहूँ मानत है काम जेसीबी यही। नहीं अम्मा, तू नगद हऊ। हाँ, अब ये हीरोइनी के बगले खड़ी हो जाई। भैंसी गाड़ी की नाई निकाइन है। इहे पतोहलिया हऊ है। हट जो, हट जो, अच्छा, हट जो, ऐसे कहता ही। हम झाड़ू मारते ने, तोके का इतना प्रॉब्लम होत बाटे? बड़ी आई है इन्हें। ई ढेर कुतुरत आटई, ई एका लतियावे के पड़े। लतियाई दे तुन, मजा आई जाए। हाँ, इन्हें लतियावे के पड़े, ढेर कुतुरत अहिने। जौने ढेर बौरात अहिन ना, ऐसे जुटी लो दे, कैसे से नचाए दियो भाई। हमके जिन मारू, कह देत ही। का कह लेबू, मार देब त? तू 1 मिनट रुका, हम बहुत कुछ कह लेबे। हाँ, जा। हाँ, रुका। हाँ, रुकी है, देखित है। अब तोर बाप आए का गाड़ी लइके पीप पीप करत कि ओकर संती तोर बपवा दई दे। भतार गाड़ू नहीं त पानी दे रे, नटाई झुराई के कर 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 करत करत। रुका, गरम पानी लइके हाँ, गरम पानी ले आओ। अब कहाँ गए भतार गाड़ी, भतारे के लगे सोए के अघान कि ना अघान, काम धंधा होए कि ना होए। हमार त बोलन यही घरे बेकार बा, भगवान उठाई लइ जाता तब आऊ, हमई ना आए तीनों मिली के, त हमरे बारे में जे सोचा है भाई। अबे बुढ़ऊ परदेस से उबई ना आए के हन, हमहिन के देखत है तू, हमई ना आए, इन्हन के लिए आई जना, इन्हन चली जाए, ही मुसीबत टली जाए। कन्नी का ये मरत जाई ही भतार गाड़ू लोगी। पनिये लिया लेहनिया, मर जिया तब लियाऊ बे का? रहत भतार काटी त हम जाथे घर माइक लइ लेबै। वाह वाह, महारानी पसरी हईन, लेहे आई का गंगा जल छिरिक देई। निपुरि गए का रे? का भगवान कहतई रहे उठाई लइ गया का? हे दुलहिनिया, दुलहिनिया, उठ! भतार की गाड़ा सोई हऊ, खाना पीना ना बने। ई बुढ़िया सुधरे ना, एके सबक सिखाए के रहा बात तई। रुक बुढ़िया। इतना तोहे लतियाई था, तब तोहे समझ में ना आई होता है, सोवत हूँ। आवा साहेब, आवा। एक तो तोर बाप दहेज तई ना आवा देखा। का होत हो? खाना खाए ले दुलहिन। केथा बिन मारत हन बेटा? दहेज में। दहेज बिना? नाही दुलहिन, खाना खाबू, दुलहिन खाना खाई ले खाना। चला दे खाना खाई ले। हाँ, अबे तक कूचत रहू बन खाना देबू। सही सही बता बेटा, मारत रहीन? डेराए जिन रच्चौ, खुल के बताओ, केथा बिन मारत हईन? दहेज मारा। दहेज बिना मारत हईन। चला। अरे साहब, अरे साहब, ऐसा ना नहीं, दुलहिन ये बचा ले रे। जिन बचाओ छोटका, बहुत मचाए हईन आपन। तोहई वही थाना में दहेज मिले, माता जी। नहीं साहब, हम तोहई घूस देबै। घूस? हाँ। घूस हुई माइला थनवा में तोहई मिले, कहियो घूस मिले, काहे परेशान हो? नहीं, 2-3 हजार पैसा कौड़ी ले लगा साहब, हमका छोड़ दे। उ त लेबै करब, ओकरे अलावा घूस मिले तोहई, काहे परेशान हो? ए दुलहिनिया में बचा ले रे। डंडा से जिन हम कहाँ मारे करी आए हैं? मारिन न बेटा, मारिन न। ए दुलहिन, हमार नइकी पतोहिया, यहाँ आओ। तहूँ बेटा थाने में चल, वहाँ बयान दे कि तोके मारत पीटत है। ए, देख, हम कुछ नहीं करे है, नहीं मारत गरियत ना रहे ना। नहीं। अरे, उ तो जे बचाए, वही जुर्म में गिरफ्तार हो जाए, काहे परेशान हो? हम कहाँ मारे गरिया रहे? उ तो हम हाँ, अम्मा नहीं मारे रही ना मार। उ तो हम अपने आँखी से देख ले है ना कि अम्मा तोहर मारे हैं कि नहीं। ए, झूठ बोलत है इन्हें, अम्मा मार नहीं मारे ना। ठीक बा, आवा, चला। दुन्नो जने के लाई जा। जने ए दुलहिनिया, बचा ले रे। दुलहिनिया का बचावई? महिला थाना में घूस मिले, आवा। हे अम्मा, हम तो मारू है एक दो तीन चल रे, हम वही में रहबै त तै गोड़ सोड़ दबाए, हमारा अकेला ही हम जेलवा में जाबै त वही परेशान होइ जाब, पानी दाना कुल के दे, तै रहबे, बेल्ट दे। तै रहबे त मुड़ै दबउबे। चलो बेटा, चलो, जेल में तऊ, ए दुलहिन तऊ चल। हम कहाँ चली, हम कौन गलती करे है? हे अम्मा, हम तो सही करे है। बेल्टे, बेल्टे मरही। का भत मरही? आओ चली। चलो, चलो, सीधा महिला थाना चलो, वहीं आप दोनों को घूस दिया जाएगा। ए साहब, घूस पाती लेके छोड़ दा, अब अइसन कबहू न करब। हे कान पकड़त ही। अबहीं त हम अपने मर्यादा में बाही। दुलहिन, हाथ जोड़ के माफी मांगत ही, आज के बाद अइसन ना होए, बचाई ले जा। काहे बचाई? काहे बचाई? इतना ओके मारत रहू, कहे के नाई? अगर ऊ कहे त बचा लिया जाए। आओ बेटा, इधर आओ। अरे, बचाई ले, बचाई ले। इन्हें छोड़ी के लइ जाई? ले जा। लइ जाई ने? हाँ, ले जा। ए दुलहिन, बचाई ले। 3 साल के इनके जेल में हथवा गोड़वा गिरत ही तोरे। तोय मारत रही ना? बस। चल भतार गाड़ी, आज जेल में जात ही ना, निकरै देहब ना, तोर मर्डर कइ देब, कहे कत्ल कइ देब। प्रशासन के सामने धमकी, एक केस तो ये भी बन गया भैया। हाँ। चलिए, चलिए। कैसन प्रशासन, हाँ, कैसन प्रशासन? झोंटवा उपार के माला पिया दिया भाई। चलो, आगे चलो। ए, बचाओ। जा। देखू छोटका, गलत काम के गलत नतीजा भवा कि नाई? बहुत तोके मारत रहन बूढ़ा ने। अब जाए बेल्टे बेल्टे लात खाए पुलिस थाना में। कैसन दीदी, पुलिस बुलाए रहू? हमहिन बोलाए रहे उनके, जब तोहके मारत रहे ना, हम देख ले रहे। ई बुधु अब जाए 3 साल जेल में रोटी खाए, हमसे आपन आराम से रहब। चला। हाँ, चला।